है हमारे। अबकी कुछ हम बनाए ना यही। का होइ गवा तोहरे सब? अबकी हमरे बजट रहा खराब। तोहार बजट हमेशा हमरे खातिर खराब रहा था। तीन दिन कुछ बनाए उन्हें ना, ढूंढी किलो कुछ ना बना बा। ढूंढी किलो तोरे कुछ ना बना है। हाँ, आ ना कुछ करे है। अब अपने बिटिया खातिर पानी पी ले। अरे राम रे, का बा? अखिलेश देख ले, का बा? देख ले। का हुआ? कहीं हमरे ढूंढी किलो कुछ ना बना, हमरे बजटे ना बना बाटे। ई कहाँ से आए? अरे अम्मा, का ए अम्मा, तोसी की बात पुछवइया रहे है। का भा? अपने बिटिया के यहाँ ढूंढी तिलवा बांध के पठाई दुहू, बुआ के खिचड़ी ना पठाउबू का? का हम दुनिया के ठेका लेहे का? अरे दुनिया कहाँ, बुआ के यहाँ तो कहत ही हम। ये बुआ के महतारी पठाई, हम काहे के पठाई? हम अपने बिटिया के यहाँ पठाई दे। मान ला अगर बाई चांस आइगिन, चिल्लाए लागिन, किलकिलाए लागिन, तो का करबू? चिल्लाए लागिन, किलकिलाए लागिन, अपने माई बाप से मांगे, अपने औरत से मांगे। हम केहू ठेका ना ले, हम अपने बिटिया बेटा ठेका ले बस। चला, हमका का, हम तो बस पूछे यार, हमके जैसे उनके किए पठा दू, वैसे ओनहु एक जनी ओनहु किए पठाई दिया। हम ना पठाउब, हुआँ हम इतना बांध बांध ना धरे कि हम देबे। हमरे बिटिया, हम अपने बिटिया के देबे, हुआँ बुआ का आ सबका ठेका लेके बैठी। चला भैया, जिन पटवा, हमका का बा, अगर आई गरजत ना, फिर अपन देखबो करू, का करी हम। हुआँ हम सब कौले यही कि आवे सबका हम खिचड़ी घुघुरी बान बान देई, केहू से कौनो हमसे मतलब नाई है। जा आवे चाहे जिन आवे हमरे हियाँ। आज चलत ही इतनी तेज गुस्सा आ गया, सब मनई हियाँ खिचड़ी पहुँच गए, हमरे हियाँ खिचड़ी घुघुरी कुछ ना, अपने बिटिया के हियाँ पहुँचाए दिहिन दुई बोरिया बांध के, हमरे हियाँ कुछ नहीं पठाइन। आज एक एक जनी के मुड़ी लड़ा लड़ाई मारब, अगर ढूढ़ी तिलवा बना होए आ हमरे लगे पानी आए के ढूढ़ी तिलवा उठाए के फेंक देब, आ सब जनी के उठाए उठाए आज पटकी थी। बतावा, अपने बिटिया के हियाँ लाहौर में भेज दीन, हम ही दरहीन यही, हमरे हियाँ कुछु ना भेजिन। चली तो आज बताई थी सब जनी के। कहो हे भौजी, भाई ढकेल दे अपने बिटिया के हियाँ लाहौर में ढूढ़ी तिलवा भेज दू दुई बोरिया कह के, हमरे हियाँ ही मोहारे बनाए भेज पाऊ। अब की तोहरे बिटिया खातिर तोरे बहुत आ, हमरे खातिर सतरे उछिन होई गया है। तू सुनबू? हाँ, सुनावा। खून बहुत सुलगा है हमारे। अबकी कुछ हम बनाए ना यही। का होई गयो तोहरे सब? अबकी हमरे बजट रहा खराब। तोहार बजट हमेशा हमरे खातिर खराब रहा था। तीन दिन कुछ बनाए उन्हें ना, ढूंढी किलो कुछ ना बना बा। ढूंढी किलो तोरे कुछ ना बना है। हाँ, आ ना कुछ करे है। अब अपने बिटिया खातिर पानी पी ले। अरे राम रे, का बा? अखिलेश देख ले, का बा? देख ले। का हुआ? कहीं ना हमरे ढूढ़ी तिलवा कुछ ना बना, हमरे बजटे ना बना बाटे। ई कहाँ से आए? अरे अम्मा, हमके ई कहाँ से आए? अरे, ई पड़ोसन बनाए रहे, वही दे दी ना। करे, कैसे बनाए से? ए नहीं अम्मा, बने बुआ झूठ बोलती है, अपने बिटिया की है ना। अब बतावा। सब भेजे यहाँ। ढूढ़ी तिलवा एक एक टप बांधे रही, सब भेज दिए अपने बिटिया के यहाँ। बतावा। दुई बोरिया गेहूं, दुई बोरिया चाउर भेज, हम कहे, बुआ, तो ना भेजी। एक टप ढूढ़ी बांधे यहाँ, एक टप तिलवा, एक टप लड़ुआ। अरे बाप रे, हमरे यहाँ इनके खातिर कुछ ना आया है, सब इनके सुलन ठीक है बा। तो का करी? हमरे के काहे ना भेजू? यही बरे हम आए, हम कहे चलते, ई ढूढ़ी तिलवा सब इनका उठा उठा फेंक फाक देब हम। फेंका ओका जिन बुआ, नहीं आवा। जाओ तही दुई तीन घरे बताओ। अब हो बतावा, ए अपने बिटिया के यहाँ दू चार बोरिया भेज दिन, हमरे यहाँ कुछ ना भेजी। जाई तो गौना बताए तू ना बनाए रहू का? ए, अपने बने खाए। हम बनाई बनाई, हमरे काहे यहाँ गन, हम अपने बिटिया के ना भेजे तो हमहू के ना भेजू। अरे, अपने बिटिया के भेजू, हमका ना भेजू। अबकी ना पठाए, नाही पठाई पाए है। जात ही हम बताई कि अब गांव भरे में तोहार जौन ज्यादा तू बढ़ी गया है ना, बताई के तो हम आवत है। लेकिन तो कहे ना। तू लबर लबर कह के ना, का कर दौड़ी औले, और बिस्कुट बिस्कुट ना रहा पानी दे के। तो कहाँ बिस्कुटवा रहा, जौन चाहिए सब खा पी ली, बतावल रहा। गुड़ ना रहा है। गुड़ तो कल हम बान्हू। लेके आई हियाँ, हम तो हियाँ कहते कुछ करे नाहीं लगे, दौड़ी आ देखावे, ले बुआ पानी ले ले। अब बुआ मारी पहाड़ फाड़ पर। तो हाय, हम तोका कहे है कि अम्मा, बुआ के हियाँ भेज दे, चाहे दू चार ठी भेज दे, ना भेजू तब सुना तू, अब यहीं आऊ किलकिला। किलकिलाती है, का करी हम, जाए।